ले, ए घर मा तो हमार कौनो कदरे नाई है। बस सब नहाई नहाई के एक टप कपड़ा भर के रख देल है, ऊपर से खाए खाए थरिया ओरिया कुल छितराए देल है। बतावा ले, हम केतना काम अकेले करबे? कुल काम हमही अकेले घर के करित है। ऊपर से सबके तो मुँहो नाई सोझ रहत है। बतावा, अबहिन हम एक टप लइके कपड़ा धोबे, केतना हम घर के कुल टहरी बजाई, झाड़ू से लइके पोछा बर्तन कुल हमरे ही के करे के पड़त है। हमार तो करिया होरिया हाथ दुखे लागल, का बताई। हमरे बूढ़ा हइन, उहो घरे नाई हइन, पता ना का जनी कहाँ चली गइन। नलका चलावत चलावत तो हमार कमर टूटे लागल, इतना टाइट है, चलबो नाई करत। बूढ़ा से कहली टिल्लू लगवाई द्या, तो बूढ़ा नाई एक बार कहनी कि लावा अच्छा लगवाई देई। उन्हें का है, उन्हें थोड़ा ही चलावे के पड़ाला। नहाई के धई देथिन, धोई दे मटकी। बतावा ले, नलका चलावत चलावत हमार करिया दुखे लागइले। बस खाली कहि के चलता बनैनी। बस इतना कड़क के धूप निकलल है, इतना तेज से धूप लागत है, हमार मूड़ उड़ घूमे लागल। का बताई, हम कपड़ो नाई उठत है, इही मा कम लाला सब रख देले है। धो धो कपड़ा निकारत निकारत हमार करिया हरिया टूटे लागल। अरे मोरी माई, इतना घर का टहल बजावत बजावत एकदम हमार हालत खराब होई गइल है। झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा, तनकी आई के नलकवा चलाई द्या तो। अरे अब हमसे नाई चलावत बनत है, एकदम हमार करिया ओरिया दुखत है, ऊपर से इतना सब नहा नहा कपड़ा लत्ता धइ देले हैं, हम कब तक नलके धोइबे? आव रे मोटकिनिया, काव हरदम चिल्लाती रहाइली, तोसे तो एक टप आज कपड़ा नाई धोवात है, तोर खा पियब डाँड़ है। खाए खाए के भैंसी होई गई है, ई काम करे के पड़ल तो तोर करिया ही पिराला, तनको धूप लगल तोर मूड़ पिराला। का बोले है झिनकुआ के पापा? अरे छिमी काटू, तनी हरियन आवा त बतावत हई। रोज रोज हमार कपड़ा धोवत धोवत हालत खराब होई गइल है, ऊपर से हमार खाना निहारत है। आवा छिमी काटू, बे बतावत हई। का बहुत तेज तौआत है यार? अरे तनकी कपड़ा धोवे के पड़ जाला तो तोहार मुँह बड़ा तेज फुलाला। बड़े कपड़ा है छिम्मी काटू, तोहरे नाई देखाई देत है, तोहार अखिया फूट बहि गइल है। अबहिन तोहरे मइयो हइन, पता न का जनी कहाँ जाई के पड़ल हिन, यहाँ तक के नाई बहुर के आईनी। ऊपर से छिम्मी काटू नहीं के हमार खाना निहारत हया, काहेन तुहू खायल करता ना, तोहे हम मना करित है। इनिया लागत है आज बहुत गुस्सा में है, ऐसन लागत बाई कि आज खानवो हम्मे नाई देई। एक काम करत है, चलत है नलका चलाई देबे, नाहीं तो हम्मे खाना पानी हमार बंद कई देई। मोटकिनिया बहुत खतरनाक है, का बताई, ऐसन मेहरारू मिल गई। अरे मोरे दैया रे दैया, अरे मोरे बप्पा हो बप्पा, कनिहिया हमार इतना टूटती है कि हमसे खड़ो नाई होई जात है। झिनकुआ के पप्पा, तनकी चलाई दा नलकवा, तनकी चलाई दा नलकवा। चल, हम चलाई देत है त हाली हाली धोई दे, कहीं माई आई गई देख लेला त बड़ा जुल्म कई देई। जनती है मोटकिनिया, का बताई हम, हमहू सोचिल तो कि इतना काम ना करे के पड़े, लेकिन जब हमार मैया वैसे है तो का करी? काटू नहीं के, बड़का माई वाला भयल है, अपने माइये के तो लइके चले ना, हमार तो तोहे तनको फिक्रिये नाई है। हम बरस उरस लइके नाई कचरबे, चलते हम लतियावत तियाई के ले जाए के नाई देबे, चाहे सफाई उफाई चाहे जिन, हम बताई देत है झिनकुआ के पापा। देखा मोटकिनिया, लतियावत आए कोई से नाई दे, का करबी जब तबीयत नाई ठीक है। अरे सफाई चाहे जिन सफाई, चलत है इसे लतियावत आए के नाई देब, हमरे जीव के कुछ जमात धइले रहैनी, बूढ़ो है नहा के गत्ते सरक देनी। जाए द्या, चाहे सफाई चाहे जिन सफाई, हम का करी, कौनो हम्मे पहिरे के। बहन के उनके घरे जाए के, सबका लड़िका खिलाए खिलाए के, कपड़ा कोकट कई के एकदम लाग धर देले हैं। ना तो सोझे निरमा देतिन, ना साबुन, बरसो नाई है, बतावा हम कैसे धोई? चलत है बीसे खपस उपस के लतियाए के नाई देबे। कुछ बोलिहे त आज जान ला ठिकाई नाई। सुनी ला कान खोल के झिनकुआ पप्पा। अरे मोटकिनिया, तोसे जैसे है हो वैसे ही धोई के डारी दे, हम कुछ थोड़हिन तोके कहत हई। रे मोटकी भैंसिया, ते टपा में हलिके कुद्दती है, टपा नवे फोड़ ढरबी का? फुट जाए त जाके कहीं से ले आईबी। का बोली है बूढ़ा? तनी फिर से बोला। आज तो मोटकिनिया कह के बोलाई दिहू, दोबारा ऐसे नहीं बोलाऊ। जवन है इनका उनका लड़का खिलाए के लाए के कपड़ा कोकट कई के धई देली हऊ, न बरस देहले हऊ, न निरमा, तो कैसे कचारी बतावा? लतिया उतिया कोई से नाई देत है, बताई देत है बूढ़ा। अब तो बोली तो ना कुछ। अरे काटियो, कहत है टपा में से निकल जा, बनवारी के माई। कई दिन अबहिन टपलाए भयल, जवन लतिया लतियाई के फोरे जात हऊ। फुट जाई भतार काटियो, तो जाई के तुही लइबू खरीद के, बताई देत है। कपड़ा धोवे बैठल हिन भतार काटिउ, यहाँ वहाँ टप में नाचत हिन आगे पीछे। बतावा ले, कुद्दत हिन, दौड़त हिन, यहू तरह के कपड़ा कचारा धोवाला। इनके त कौनो मोटकिनियो के नाई लूर है। बोले पे ऊपर से कहत हिन बोल्या जिन। यही लागे कहत हई भतार काटिउ, निकर जा टपा मा से, बताई देत हई। अब जवन बोली लिहू, बोली लिहू अम्मा, गरियाई लिहू। अब तो कुछ एक शब्द करे आगे नहीं बोल्या, बताई देत हई। जवन गुहियस के कपड़ा कई के धई देबू, अपने धोवक पड़त त नानी माई ये याद आई जातिन। तोहार करियाई टूटे लागत चश्मा हो। अरे बनवरिया जा, तोर मेहरिया तोरे समनवे हमसे लड़त है, अक्को दाई नाई बोलत है, खाली तोहू तोर मेहरी लौकत है, देखत है तोके। मेहरिया मेहरिया लगाए हऊ, काव करत हई? तोहे गोली मारत हई बूढ़ा? नहीं, तोहरे कुल सुनई बूढ़ा, तोहार बेटवा हयन, हमार मर्द नाई हयन। उनके नाई देखात है जैसे घर के अकेला कुल हम टहल बजाई, सुने तोहार चिकने पे आवेलू जन मिचिर मिचिर बतियाई देलू, लिपिर लिपिर चिपिर चिपिर होई जाला तोहार। तनकी तेज चलावा झिनकुआ के पप्पा, कपड़वा उलट पलट देहली, तनकी तेज से चलाए दे, धोआई जाए तो। हाँ मोटकिनिया, हाँ हम चलावत हई, धोई ले, चिल्लाए दे एके, एके त खाली चिल्लइहे के रहाला, एकरे एको पैसा के नाई बुद्धि है, काऊ बोले के चाही काऊ नाई, चाहे जवन जबे होई बोल देइले। अरे हईन बहकावल, तू ही कपार चढ़ाई के धइले है मोर माई, मोर माई कहि के, नाही त काव कहि देतीन, इनके नाई सूझाला। कुल घर के अकेला टहल बजाई हम, बाहर से लइके भीतर तक, नीचे से लइके ऊपर तक, इनके नाई देखाला। खाली एक जगह बैठ के त इनके बस इहे देखाई देला कि हम शक्तियारे बैठले रहीला। मोटकी भैंसिया, सुन तनी सुन मोटकिनिया, अकेले तै नाई घरा के कुल उरेह के धई देली, जवन सपरल हमहू करीला। बहुत ज्यादा नाई हमरे कपारे चढ़ा, बताई देत हई, जितने भर कही उतने भर कइल करा। का बोली है अम्मा, का बोली है मोटकी भैंसिया? अरे काहे तू खाए के मोटाई जातू? का हमार देख देख के एकदम जरत जुड़ाती हऊ? तोहार तो हम्मे देख के करेजा हरदम पसंगल लहाला, दबल लहाइलू देख के हम्मे हरदम धसल लहाइलू। तनकी ना जुबनिया संभार के बोल बड़की, बताई देत हई, बहुत ज्यादा हमरे कपारे चढ़ल जाती हई। तनकी बोली काव दीहल, एकदम जैसे तोड़ लेती हऊ हम्मे, तू ही कमाई के खियावती हऊ, तोहरे कमाई खात हई। ओ बूढ़ा ढेर हमारे कपारे चढ़ल जाती हऊ, तोहार कमाई नाई खात हई, हम अपने भतारे कमाई खात हई, बताई देत हई। अब तो जिन बोली फालतू, हाँ नहीं तो। काव अपने भतारे कमाई खाती हऊ, भतार काटी हऊ, आय? तोहार भतार तो घरे बैठल है, कहीं से तो जाई के नाई 1 रुपया कमाई के लावत है, खाली बैठ के खाती हऊ बनाए बनाए, निक्के निक्के रिकिम रिकिम के, ऊपर से तोहरे ढेर बात आवत ही भतार काटी हऊ। देख ला, चश्महियो के तनकी, इनके कहत के तनको नाई लाज शरम डर लागत है। हमरे भतारे कह देहनी कि कमाई के नाई लावत है। घर में हमार भतार हम ना टहल बजाई, तो यार वहर कुल लोनवन की नाई छिटैले रह जाए। आइल हो बड़की बड़की जन बात करे, चल जाए ही लागे, नहीं तो कई एड़ा मरबा भराई जाबू पिछवे गाँव की। हो देख ला बहिनी, भलाई के तो जमाना ही नाई है। ई हमें मारे उठल हिन बड़को, इनके देख ला लाज शरम नाई लागत है। हम बुढ़ाई गेल है, आज हमार बुढ़ाई के वक़्त आई गेल है, ती हमें मारे जात हैं। बतावा ले बहिनी लोगन, ऐसन इन्हें चाही? देखा कैसे तनियाई के खड़ी हैं। तोहार यही लायक चली गया है बूढ़ा, ढेर बहकल जाती हऊ। हम जितने नाई बोलत हई, उतने जवन जीव में आवल कहे चल जाइलू। तोहरे कवन लाज शरम रह गईली है? अरे मोटकिनिया, तहीं चुप होई जाती ना। माई के आज दिमाग खराब होई गेल है, तो तोरहो दिमाग खराब होई गेल है। तोहने दोनों मिली तो एक्के जैसन होई गेल है। हमार तो दिमाग एकदम खराब कई के धई देल है। तोरे वर से बोली तो माई से तीत होई, माई के वर से बोली तोसे तीत होई। ऐसे बढ़िया है हम चलत हई, तू दोनों जनी वही झगड़ा मारी करा। अब बोले छिमी काटू, तो यहाँ से अगर कहीं घुसुक के गइला ना, तो जान ले यार तोहरो धुलाई कई देबे, तब तोहरे समझ में आई। अरे मोटकी भैंसिया, तहने दोनों लड़त है त का हमहू मारी आई के करी? हमार काम समझाइब है, तहन लोगन के समझ में जब नाई आवत है तो हम का करी? एक काम कर, तनी तहीं डोल के चल जाती ना, तै तो एकदम बुढ़खोबनी औरू नाई कहीं जाए मंगती। तहूँ एकदम पतोही से हरदम खरुआइली रहाइली, पता न का जनी केतना। कि अकेले कुल घर का टहल बजावे, तो ये तो खाली इनके उनके दुआरे जाए के इनका उनका लड़िका खेलावैली, कपड़ा लत्ता एकदम लाई के गुत्थर कई के धई देली, उहो रगड़ रगड़ के कचारैले, ऊपर से ओके से आके लड़बो करैली, जाती ने यहाँ से डोल के। अरे बनवरिया जा, तहूँ एकदम अपने मेहरिया के ओर से लड़त है। अपने मेहरिया के नाई देखत है, देख तहूँ के तनिया के एकदम मारे खाती खड़ी होई गई। तोरे नाई समझ में आवत है बहिन, अब से तोहार आँखी नाई खुलल ती जान ला, आगे चल के तोहरे साथे बहुत बुरा होई। बड़ा ढेर तोहार एकदम, बड़ा ढेर तू चिल्लात हऊ। ल्या, बतावत हई तुहे। ल्या बूढ़ा, यही बिना भुखाई रहलू, ल्या। अरे मोरे दैया रे दैया, ई तो मोटकिनिया मारे लागल। माई की मोटकिनिया काव बताई, एकरे एको पैसा के बुद्धि नाई है। इतना कहे रहली, झगड़ा भले कइ लिहा, मरौलिया नाई करिहा, लेकिन देखा ई हम मोटकी के, खाली हरदम मरही प उतारू रहइले। अरे भैंसिया, ते हमरे समन में हमरे माई के मारत हई? अब्बा इहे लठिया उठाए के भैंसियो तुहे तोड़ि नइबो। ओ का भगवती काटिउ, तू अपने मेहरिया के मरबा? तू तो खड़ा होइके खाली तमाशा देखत है तब से। यहरी हमें मार ना आवत है, तोहरे नाई कुछ सुझाई देत है। हम बोल देहली तो तोहे ढेर ओकरे दाई समझि आई गेल। तोहार मेहरी तब से हमें मारत है, नाई दिखाई देत है। वहीं से खाली नलका का हैंडल पकड़ के खड़ा होइके निहारत है कि माई के मारी ना आवे तब चली छोड़ावे। निम्मी काटिउ, यहाँ ले दाया मत, बताई देत हई, इतने हम तोहार है भलाई, चली जा यहाँ से। जौन ढेर आई गेल है, माई वाला होई गइल है आज। ए मोटकिनिया, लागत है पुलिस आवत बाय रे, तनी शांत होई जो, एकदम धइके आज उतराई गइल है। बुढ़िया ले, ले बुढ़िया ले, यही खातिर ढेर तै सनपातल लहली है, आज हम तोर सनपातल कुल छोड़ाई लेत हई, ले। अरे बनवरिया जा, यही खातिर तोके हम पैदा कइके पाली पोस के इतना बड़ा कइके, आज तोर बियाह गवन कइ देहली, तोर मेहरी आई, हमें मारत है, त खड़ा होइके तमाशा देखत है। चुल्लू भर पानी में डूब मर बनवरिया। और वैसा चल गया है बूढ़ा, अब हम काव करी? वही सास पतोह झगड़ा कइले हो, मारी करत हो, तो निपटा वहीं। ए पतोहिया, छोड़ दे पतोहिया, छोड़ दे पतोहिया, अब अइसन गलती नाई करबे पतोहिया, तोके अब कपड़ा धोवे के नाई कहबे, हम नहाए धोए के आपन कचार के फैलाइबे, अब मत मार पतोहिया, देख लेहली अपने बेटवा के। देख लेहलू ना, अब समझ में आयल, नाही तो रोज का कुचुर कुचुर लगाए रहत रहलू है, तोहरे समझ में तो कुछ नाई आवत रहा है। कान खोल के सुन ला बूढ़ा, अब आज के बाद हमरे मुँहे जिन लाग्या, बताई देत हई। गोड़े गिरत हई बड़की, अब हमें छोड़ दे, छोड़ दे, अब मत मार बड़की। माई हाथ गोड़ जोड़त है बड़की, अब मत मार, मत मार मोटकिनिया, तरस खो तनकी। ठीक है बूढ़ा, आज तो तुम्हें छोड़ देहली, लेकिन ई बताई देत हई, आज के बाद झगड़ा करे के एकदम नहीं नाव लिहा। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक भी करें और हाँ दोस्तों, बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी को धन्यवाद।